करियो दहिजरा क पुतवा, अबहीं तक आए नाई। आज दादा 15 दिन बाद घाम निकरा है। अब इहे घामे महिया अगर चाट फुलकी और चाउमीन ना खाओ तो मजा तो अइबे नाई करी। देखा तो बाबू लोग, वही बनवरिया के कहे रहन दहिजरा क पुतवा के कि जल्दी लाए गरम गरम, पता नहीं कहाँ रह गए है। देखो बहिनी लोग, हमरे बात के तोहरे सब बुरा ना मान्यो। तोहरे लोग बताओ, अब्बे हम घरे मंगाए होइत तो सबका हिस्सा लागत, और कहूँ कहि दीत केहू से हियाँ मंगावे के, तो सब हमरे मुँह तकतीन। यही से हम यहाँ चली आहन पुरनके मड़ैया पहिया, यही मंगाए के अब्बे चोरी चोरी खा लेते हैं, केहू के देब नाई, ठीक है? अरे हम केहू के ठीका थोड़ी लिहे हन, चाहे केहू खाए या ना खाए, हमें खाली अपना देखे के बाटे। तो दहिजरू पूत के अबहीं तक नाई आया है। ई काव करे लाग है चौरहवा पे? अगर आज कहूँ गरम ना रही हमार सामान, तो आज उनके वही मूड़े फेंक दिया बड़कन कहिया। अरे का हो दखिनहा, का मने मन में लड्डू फूटत है तोहरे? तनी हमहू के बताओ। जा बड़की जिज्जी, तुहू अब्बे हमें मारी डारत रही डेरवाए के। तुहे का बताई बड़की जिज्जी, हमरे मन में कौनो लड्डू नाई फूटत है। आज इतना नीक घाम निकरा है तो सोचन चली घमौनिये करा जाए। सब त्यारे और का है, कौनो कामो तो नाई है। अच्छा दखिनहा, एक बात बताओ, कहूँ हमरे कलुआ बप्पा के देखियो है? कब्बे से नाई हेरित है, कानी कहाँ चला गए हैं दहिजरू पूत में। आज इतना काम है घरे और सुबह से गायब हैं। अरे बड़की जिज्जी, बुरा न मानो तो तुम्हें एक बात बताई हम। काहे बुरा मानब? बताओ तनी, हमहू सुनी। ऊ ना बड़की जिज्जी, कल्लू के पापा के हमही अपने कामे से भेजे ही चौराहे पे। ना बड़की जिज्जी, अउते होइहैं 10-15 मिनट में। देखो दखिनहा, ई तोहार आदत ठीक नाई लागत है हम्मे कौनो। तू तो भेजे ही अपने काम से, ठीक है, लेकिन एक बात बताओ, ऐसन तुहे नाई करे के चाही। दूसरे के मर्द के ऐसन भेजे के चाही, चाहे जहाँ, हैं? और सुखे भैया जब वही दिन रात चौराहे पर रहता है, तब कौनो काम हो तो वहीं से कह दिया करो। अब देखो, तू अपने काम से भेजे हो, हमरे काम का कौनो चिंता नहीं है तुहे, चाहे हमार काम होवे ना करे, सही है ना दखिनहा? बताओ अब तू, हमार कमवा के करी? अरे ऐसे ना कहो बड़की जिज्जी, हमार बड़कनू लागत है जिज्जी। अब कौनो काम परी तब उनसे नाई कहब, तब कैसे कहब? आओ बैठो तब बताई तुम्हें हम का करे भेजे हैं उन्हें बड़कनू का चौराहे पे। अरे का बैठी दखिनहा, देखत ही कितना काम है। अरे आओ बैठो बड़की जिज्जी, अपने दिल के बात बताइत है तुम्हें, आओ बैठो। हम अपने मन के बात बताई बड़की जिज्जी तुम्हें, हमार चाट चाउमीन फुलकी खाए के बहुते जोर से मन कहत रहा, यही से बड़कनू के पैसा देके हम मंगाए ही। हाँ, लइके आवत होइहैं बड़े जने। अब बड़की जिज्जी आई गई है तो तुहू हमहू खा लिया जाई। गुस्सा हो ना बड़की जिज्जी, हम नाई जानत रहन कि वह जात है कौनो कामे काजे, नाई तो भेजबे नाई करित। अब रुको, खा लियो तब जाए काम काज, कहूँ भाग नाई जाए तोहार। अरे जाओ दखिनहा, ऐसन बात रहा तो तुम्हें पहले बतावे के चाही। हम यही कामे भेजे हन, हम कुछ बोलबे नहीं करित। हाँ, यह बात रहा बड़की जिज्जी। अब तू इतना दूर खड़ी रही, हम कैसे बताई तुम्हें? अब्बे तो सुन लियत, तब जनते ही कि बड़की जिज्जी के का दशा हुअत। आजकल जनते ही दीवारन के कान हुअत है, यही से हम जोर से नाई कहत रहन। नाई जानत ही कि कहूँ अगर हमार बुढ़िया जान पाई तो हमार मर्डर कइ दी हमार जिज्जी। ई लियो दखिनहा आपन फुलकी और चाट, ई पकड़ो। अरे मोटकी, तैं यहाँ काव करत ही? इहे तुम्हें देखे आ रहन मुँह झौसू, तू काव करत हो? अपने मेहरारू के तो पूरे उम्र बीत गया है, ऐसन कब्बो नहीं लाए के खवाए होबो। और दूसरे मेहरारू देखो, तू काव करत है? काहे बोलत ही बड़की जिज्जी? अबहीं इहे तुम्हें हम बताए नहीं कि कुल हमही के नहीं बड़कनू के। दे दियो यही बड़की जिज्जी के, और तू जाओ। बड़की जिज्जी कुछ भी कहो, रिंकू के चाउमीन के तो कुछ अलगे बात रहत है, लेकिन देखो आज मिलबे नहीं किया जैसे चाउमीनिया। सही कहत ही दखिनहा, हमार तो एकदम दिल झूम उठा है चौराहे के चाट फुलकी देख कहिया। ए बड़की जिज्जी, अब ले लियो, लाओ जल्दी से खा लिया जाए। और यहाँ से निकलो जल्दी जल्दी, नहीं तो अब हमार बुढ़िया कहूँ जान पाई तो जनते ही कि कौन दशा करी। अरे दखिनहा, तहार बुढ़िया कहूँ जान पाई तब का करी? अरे बड़की जिज्जी, हमरे रहत तू काहे चिंता करत ही? जब तक हमरे बूढ़ा है तब तक तो हम कुल खाए वाए के एकदम पतरी उतरी बहार के कुल चिक्कन कइ दियब। देखा तू बहिनी लोग, ये दुई जनी का पंचायत हुआ था, दखिनहिया रे, यहाँ का करत है? बड़की जिज्जी, अब निकरो जल्दी से, आई गए हमरे बुढ़िया एक आफत। अपना तू यहाँ बैठी हो, पंचायत करत हो, वो तोहरे काम काज नाई बिलगाता है कि चली कैली घर का। मैं का करत हो रे, तोरे दुनो मिली बैठ कहिया अकेला अकेला। अच्छा, तो तोहरे चाट चाउमीन मंगाए मंगाए फुलकी खाता चोरी चोरी। रहो, आओ घरे तोहरे सब, तब बताई थे आज तोहरे दुनो जनी कहिया। और तू मटकनो भतार काटो, तुम्हें क्या बुलाए रहे हैं? आज घर में हले नाई दिया तुहन दखिनहा हो, एका जाने रहो। भले तू चोरी चोरी खूब मंगाए मंगाए खाते हो, देही में डर नाई है तोहरे। आपन घर दुआर नाई बिलगात, अपने मनइन के नाई देखे चाही घर के, वह बाहर के बिलगात है सब। आओ घरे, तब बताई तुम्हें हम। देखो बड़की जिज्जी, हम कहत हैं हमरे बुढ़िया जान पाई तो बवाल हुई, ये जान गई।